इंतजार के घड़ी खतम भवा, ससुरारी के सफर पार्ट 2 अवधी हास्य कविता आपके सम्मुख प्रस्तुत बा। अवधी उमंग के चैनल के माध्यम से ई कविता ससुरारी के सफर पार्ट 1 आपके चैनल पे पहले से उपलब्ध बा। तो यही विनती प्रार्थना आपसे बा कि अगर वास्तव मा यह कविता के पूरा पूरा आनंद लिए चाहत हईं, तो ससुरारी के सफर पार्ट 1 हास्य कविता जरूर सुनें। तो हमें दूसरा पार्ट आपके सामने, आपके मोबाइल पे प्रस्तुत बा। अगर अच्छा लागे, आनंद आवे, तो लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट जरूर करें, बड़ी कृपा होई। सप्ताह बाद देखे मेला प्रयाग क हम निकरन भाई। पूड़ी सब्जी झोरा म धरन स्टेशन पर पहुँचन जाई। खूब भीड़ रहे स्टेशन पे, कुछ हमरे समझ में न आवे। टीटी 100-100 रुपया पकड़े और तब डिब्बा मा घुस आवे। हमहूँ गठरी कान्हे पे धरन, जब टीटी के नजदीक आयन, डब्बा मा हमें ढकेल दीस, रुपया जब हाथ मा पकड़ायन। रोवत गावत कांखत कूखत, रोवत गावत कांखत कूखत हम पहुँच गयन प्रयागराज। अपने मन मा संकल्प किहन, त्रिवेणी म करब स्नान आज। जैसे हम आगे का लपकेन, जैसे हम आगे का लपकेन, एक औरत से टकराई गयन। सूरत देखेन वह महिला के, ऊपर से तर तक जुड़ाई गयन। तुरतई वो घटना याद आए, तुरतई वो घटना याद आए, जब हम ससुरारी जात रहेन, या गाले प चाटा खायन है वह औरत का जो दादी कहेन। तुरतई वो घटना याद आए, जब हम ससुरारी जात रहेन, या गाले प चाटा खायन है वह औरत का जो दादी कहेन। झट दूनों हाथ के जोड़ लिहन, करबद्ध निवेदन कर कह दी, भौजी हमका माफी दे दा। जब कहा तो फिर भौजी कह दी। झट दूनों हाथ के जोड़ लिहन, करबद्ध निवेदन कर कह दी, भौजी हमका माफी दे दा। जब कहा तो फिर भौजी कह दी। हम पलक नहीं झपके पायन, हम पलक नहीं झपके पायन, चाटा एक गाल पे आए पड़ा। प्रयागराज में आए हई या अंतरिक्ष में हई खड़ा? हम सोच सोच के हारि गए, हम सोच सोच के हारि गए, पर हमरे समझ में ना आवा, हमका काहे चाटा मारू हे भौजी, जल्दी बतलावा। गुर्राए के औरत बोल पड़ी, गुर्राए के औरत बोल पड़ी, यही करे के मेला आवत हा? माई के उमर के औरत का भौजी कहि के पलझावत हा। गुर्राए के औरत बोल पड़ी, यही करे के मेला आवत हा? माई के उमर के औरत का भौजी कहि के पलझावत हा। हम अपने बाल का नोच लिहन, हम अपने बाल का नोच लिहन। आगे कुआं पीछे खाई, हमसे यस गलती न होए, हमका तू माफ करा माई। औरत दुई मुहिया सांप हुए, औरत दुई मुहिया सांप हमें, ई बात समझ अब आवा है। भैया औरत के चक्कर मा दुई बार हम थप्पड़ खावा है। भैया औरत के चक्कर मा दुई बार हम थप्पड़ खावा है। प्रयाग नहाए के चक्कर मा आपन गठरी वही भूल गयन। और अम्मा बापू का याद आए तो अपने घर का लौट परन। अम्मा बापू का याद आए तो अपने घर का लौट परन।